अरे बाप रे बाप, चिल्ला उल्ला जात है। ए भैया, जय राम, जय राम। जूते दाग दे फट से। ना, दाग दे खाए चना ना, पिछवाड़ा मांगे जाए पर। अरे दादा। अब तनख्वाह 3.5 से कंधा टांगे रहे पर। कल ज्यादा पी लेना, मूड़ बहुत जोर पकड़े है यार, बहुत जोर मूड़ पिरात। ओ चीरे, चिरवा रे। का हुआ प्रधान, का हुआ नटई फारे हो? तबहिने से नहीं हो रहा थे, तुका सुनात ना है, का करत रहे अंदरवा? का करत रहे, जौन रतिया में हग मूतिया रहे, सफावत रहे। अरे यार, तब इतना तेज काहे चिल्लात हो यार? जौन होइगा, जौन होइगा, अब अगली बगली वाले पे चार आदमी सुन ले तो हमार बेइज्जती होई कि ना होई यार? बताओ जल्दी बताओ, कौन काम है, जल्दी बताओ। तो ओका सफायो? सफाई में का सफा चट्ट कइ दिए। सफाई दियो आराम से। हाँ। तो एक ठो काम रहा यार। बताओ जल्दी। सोची तो होली आवे वाला है। हाँ। तब गाँव में यहाँ सब दारू मुर्गा बंटवाए दे अपने पूरे मौजा में यहाँ जितना बेौड़ा है। यह सोचित है। तो जाओ जितना बेौड़ा है सबका तू बतायाओ। और सबका पैसा दे दे दारू मुर्गा के। जाओ बतायो कि प्रधान होली के खुशी में यहाँ बांटत है दारू मुर्गा। हाँ। हाँ। तो जाई बताइए सही। हाँ, तो कितना बेवड़ा ओड़ा घूमत सबका। हाँ, सबका बताया, बांट दिया यार, प्रधनिया आवत है, बम्बई वोटवा दे के यहाँ तो अपन जाए पिए, मरे गिरे, हमसे वैसे का मतलब है। ये तो सही बात है प्रधान। हाँ, तू का वोटवा मतलब है, चाहे सारे मर मिट जाए, चाहे वैसे हमसे का मतलब, अपन दारू मुर्गा दे के वोटर बनावे के हम। हाँ, ये तो बात तार सही है। हाँ। जाई? हाँ, जाओ, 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 सबसे देखो, जाओ। जाई थे तब। हाँ, जाओ, हल्ला मचाएगा, जल्दी आवे। आज ना चाहे, तुम कल रात में पनियो पी ली, तो हियाँ सारे हिंडिलिया के पलटो गाय पे इनके नानी मरे। हे भोलेनाथ, तू ही देखियो, सुबेर ना पार होके नानी महतारी से मिल रहा है। अब बताओ, हम पानी कौन मेर पी? का रे बेवड़ा, यहाँ का करते रहे हैं? का होय रे, का होय? आज तहार कौनो गर्ज है, तब्बे तू हम्मे हेरे होय। जान नहीं पायो, प्रधानवा हुआँ अपने घर दारू मुर्गा बांटत है। कौन है? लड़का वड़का भाई का? हाँ, एकदम बकचोद इंसान यार, बूढ़ पुरनिया आदमी के लड़के बच्चे हुए हैं यार। होली के खुशी में प्रधनवा मुर्गा और दारू बांटत है। चलो संझा का ले लियो, जान पायो? चलो, चलो, संझा कई भाई। हाँ, जल्दी आओ। हाँ, चलो। कट्टे ना, ना तो तेरे मुंह में मूत मार। चल यार, सारे बेवड़न का बता दी। गौवा में बहुत बेवड़ा सारे घूमत हैं। या, अब तो यहाँ हम हेरत रहन, अब हमार होली जुगाड़ होइगा। अब ठास के पिया दारू और मुर्गा खाली चले गए। चलो अब। या देखो, प्रधनवा पता है ना कौन में नल लगवा, जिसने मना कहा था, ये हत्थवा लेके जाए, गड़िया में पेल दी, गिनगिना के मर जाए। ये कट्टा, या, चुद्द, चुद्द। का रे बेवड़वा, यहाँ का करते रहे हैं? मने तो वही ना बिलगाते, का करे थे? प्रधान तुका कुछ देबे हैं? प्रधान तो हमें गाड़ वाड़ देबे हैं, हैं? नहीं, वह कनपट्टा मार, बुझो तो भूल नहीं लेबो। बूढ़ पुराने आदमी का बता दो, ये सुनाए बस, प्रधानवा संझा का दारू मुर्गा बांटा था, समझ में आवा? सही? हाँ। जाओ, हम तेल पनिया लगा के पहुंचा रहा, जाओ, तू जाओ। हाँ, ठीक है, हम तुरंते जाए थे, आप जल्दी से आए, ना तो जूते मारा। ठीक, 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 कोई दिक्कत तो ना लो, हम तेल पनिया लगा के पहुंचा रहा, रजनीकांत बन के आए थे, भिटियंते आए थे। ये लगाए ना तो हमारे काम बड़ा लगता है, कुछ लगाए के बाद बढ़िया झार बाबू वाला बार बढ़िया। उठाए साइकिल, हम पप्पा हमार अच्छा खरीद देने साइकिल, रेंजर। चलो रप, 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 जौन मेर। का रे बेवड़वा, यहाँ का करत रहे? तू का करे बेवड़ा? मने हम काम करी थे, कंडा करी थे भैया। रही गो बकचोद इंसान। का है? मेहरारू काम तू करत हो? अच्छा, ये बताओ। हाँ, का बताई? सिर्फ ई काम मेहरारू कर सकत ही? और काम? तो हम का करी थे? का करत हो? तेलपनिया झाड़ के तू घूमत है। संझा को हुआँ प्रधान के चला आयो। ये दुनिया ही? ये दुनिया का बाहर धरा है। हाँ, अच्छा। चिदिर चिदिर करत संझा कहीं आए हो? दारू, दू ठो चाही, दू शीशी। हाँ, दू शीशी प्लस एक किलो मुर्गा। लियो पेल के खाओ। रोज हमार उतना है भैया। संझा कहीं आयो, हम चली थे। और बेवड़ो चार के घुराई दी। अब तो जुगाड़ होइगा, चलो खाए को फुलटुरू बन जाओ तुरंत। और ले लो चादर, तो होली जाए भाड़ में, मिला मुर्गा, कौन टेंशन। पता नहीं कौन में बताए, इसकी बताइबे नहीं गई, सब ही दुआरा हमरे अक्को मने आए ना ला घोराई, देखी सार कहाँ मरत है। ओ चिरवा, चिरे। का मारा हो, तुम्हारे नटई पारे चीरे बहाए देता, नटई बा छोल जाए, ये मैं चिल्लात हूँ। तो अतना तू उल्टवासी काहे बोलत रे? हैं? अतना उल्टवासी काहे बोलत है तू हमसे? कमा बताओ, कौन काम है बताओ? तो तू कौन में बताए का रखो मिला भी हमरे द्वारा पे हम उतर ना आया है? मने तू सिर्फ बता रहा दारू मुर्गा पठा से आयो ले जाए, मुँह तक तो कहम नहीं रहा। भाई रे, ये तो बतिया का सही है, हाँ, ये तो बात सही है, तो हम मुँह तक ना आए। यही बताया ना कि आओ संझा कहिया मुर्गा दारू लेके जाओ, सबका बताया है ना। चलो चलिए, कई बज गए यार, अरे 5:30 बज गए बाबू, 6 बजे बुलाई सार बिगड़ुआ। उ, हाँ, चली ना तो अबे मिलावट मिल जाई यार, उ पसंद ना है, मामला सब किरकिरी हो जाई। और 150 मिली ले जाए 1 किलो मुर्गा, चलो रप, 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 रप। कवन टेंशन, चलो। चलिए आप देखिए। धनो टेंशन नहीं, हमें नहीं कही रहा है कि और कही रहा है, और कौनो कहाँ है सारे। तो बताया है सबसे? सबसे आवत होइहैं। पुरनका प्रधनवा वाला लगा हुआ है। अरे, ओकरे बर कोई नहीं है, जहाँ मुर्गा दारू बंटत है, वहाँ ले 50, ले 40, तू देता है तो पुरनके प्रधान लगे जाइए। हाँ, ये तो बस हम तो यही। दिए थे तो हइया नटई चर्राव कुल पी लेते हैं, जा तो हुमुक कमने मेहरारू राती मारत है सर। रही गयो, बेवड़ा, बेवड़ा, तो जा तो घर में अपने लड़ाई देते, दारू पिए पे कूट कूट अपने मेहरारू मारत है। तो वैसे हमसे का मतलब, हमें वोटर मतलब है खाली। हाँ। तब और का मतलब, हमें सही है। चलिए देखिए, टाइम होइगा भैया, और ना देर में पहुँचे तो हम मिलौटे मिली, तो हमें बहुत जानदार खली। जयराम बिल्ले, और जय राम भैया, जय राम। अरे, प्रधान तुम जो कहीं यार, 6 बजे मिले हो यार। हाँ, तो हुआ चली, 6 बजे हो। मोबाइल ला है, उतना ला के। बिल्कुल, ये है अरे, चली, जाम पे जाम चले, सुबह शाम। चली, तैया प्रधानवा हमें बुलाए थे, लागत है टाइम वाइम होइगा। चली देखी, मोबाइल वोबाइल तो है ना हमरे पास। अरे बाप रे बाप, चिल्ला उल्ला जात है। ए भैया, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। और का हाल? कहाँ जात हो? प्रधान बुलाए नहीं हुआ, चली था। जाने हो ना तू? का? प्रधान के चमचवा वाला कैसा संजय कहूँ चुम प्रधान मुर्गा, दारू, लेवरा, पर, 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 आरएस के पौआ। हाँ। तनिको अर्रक फर्रक पावे, जुरते सट्टे ते पहुँच जात हो। मने अब मने यहू जावा जाए। चलो आओ। उनका ढंग से बताया रे, कौन का हो? बताया ना, बहुत ढंग से होता होइए, को झेटियंते होते होइए, झेटियंता है। हाँ। हाँ। या देखो, या देखो, कुल आई हो, या। राम राम। जय राम, जय राम। और का हाल? बढ़िया है, अपने बताओ। हमारा ठीक ठाक चलत है। ठीक ठाक चलत है। तो ये बताओ, हमारा गाँव पोजीशन हमारा ठीक ठाक है, नहीं बताओ। गाँव पोजीशन। ए, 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 बूढ़ बने गर्दन हाथ तोड़ रहे हो, बूढ़ बने आदमी का। मार सारे। ये प्रधान हो। पता मकान है। तू का कम दिखा दे का? या का कमाई दियो, या का? तो नहीं कमाई दे, पहले नहीं नसान फिट है। हाँ, इनका कमाई दे, यार, अकल नहीं है, वाला डूरा कहूँ, ऊपर का तो खा जाई। हाँ, ये तो बात सही है। तो तू का लोग का 75-75 रुपया दे दी, बस बहुत है, के सीसी मार दे तू लोग बस। 75 वाली? और का, 25 रुपया लेके मुर्गा ले जाओ, धीरे कोने बैठ काट दियो धीरे से। यार। मैंने हम सब घर से आशा लगा कर 500 वाला भैया बड़ मिली, और 1 किलो मुर्गा। अरे तोरे लोग के ना आगे ना, ना पीछे पगहा, 100 रुपया बहुत है यार, 25 रुपया मुर्गा ले, 75 रुपया वाला सीसी। मने ई बताओ, 25 रुपया मुर्गा दी के? नहीं दी यार, आधा पाव मुर्गा दी। तो मने 25 किलो मुर्गा मने गाड़ी लगाई बा, ई बताओ। 25 किलो? ये तक जाए। तो प्रधान 25 साल से प्रधान हो, पूरा गांव के तो बाहर झाड़ के साफ कर दियो हो। मने ई का कहा तो बाहर झाड़ के का साफ कर दियो? देखो कतना नीक बढ़िया कोठी बनवा बैठे वाला गर्मी ये में। सोने होने के पहन लीनी, देख लियो। ये नहीं, अरे तब वतना तो दबदबा रहबे करे यार, तब 5-6 हजार सरकार दे छटा मार। आहो का, तू का बोलते हो? सुन, हम ऐसे ही कर ना। हाँ, वो ना बोले ना, प्रधान के सामने तुरंते 20 बॉडीगार्ड हैं तुरंते। 24 इंच के टायर वाली थार आई तुरंत। कम बोलो, कम बोलो। तू बहुत ज्यादा कहूँ कहूँ बोल जात हो यार। ए, ओका ना बोलो, साथ आओ, जवन तुरंत छीन ले जात हो। ए, सबे दूर खड़ा रहो यार, हमें कह देबो तो हम बर्दाश्त कर लेबे यार, तू लोग हमार वोटर हो। हाँ। हमने बॉडीगार्ड हम 5000 रुपया सरकार हमें देती महीना। तो वो बड़ा प्रधान। चल ले, तू हमार पौवा बना, तू हम 6000 महीना। 6000, 15000 दे। 15000 नहीं पाओ तो और छोड़ चला गया तो बता हमें मेरे चमचा कहाँ पे भाई? अब हमें बोल देबे तो हमार तू लोग वोटर हो तो हम बर्दाश्त नहीं करबे। संजय ट्यूशन दिया करो कि भैया एमन एमे काम करो। ना, ना, उनका हम क्लास नवा आवा है ना? नवा आवा है, ए, ए, ज्यादा I love you। अरे, जब पाए जाए हरामा तो मूड़ खोद दे ड्रामा। चल, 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 सब मिला। चल, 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 चल। या तो हो जाए भैया, तहार लोग का। ठीक, ठीक, जय राम, जय राम। हाँ ना भैया, कौवर तहार कटे ना सकत है। तो मने कटे खत्ती रुपया। अब्बे कहूँ तो 100 रुपया दे तो कुल पी के तक कहूँ पड़ा रहते हो फिर। ये प्रधनवा के यहाँ तो 100 रुपया दे, अब 500 दे, 500 दियो है। अब नाम चली, चर्चा चली गाँव भरे में यहाँ, दिक्कत ना लियो। तब ये तो वही, तब ये तो रुपया बाटे नहीं, चूतिया समझे हो मैं। नहीं प्रधान, तोका कहाँ चूतिया समझे हमने? तब ये सब ये चला, आम बात है। वोटर वाला, ये सब जुगाड़ हो वोटर वाला। तब और का वैसे थोड़ी मिल जात है यार। सही बात है। जनता इतना चूतिया ना है, अब इनका लोग का दे दिया ना, अब चाहे आरएस के पौवा ले, चाहे जवन ले, लटाई चर्राव ले। तब की होलिया में मजा आवा रहा। अब की होलिया में मजा आई, दबाए। प्रधान, हव बड़े दोगला इंसान तू यार, सबके घर मार का तुका नीक लागत है का? अरे कुल का दिया बना तो यार, कौन में कुल बर्बाद हुई है। प्रधान जय राम। जय राम, जय राम। और हाल चाल बढ़िया है? सब बढ़िया प्रधान। हाँ, बड़े बेशरम इंसान प्रधान, कह रहे तू चप्पलिया पहन के चला रहे हो। प्रधान, ई चमचमा तोहर का बोलत है? अरे यार, ये है एकदम चूतिया आदमी यार, तू हूँ यार। अरे भाई, हमार वोटर हो भैया। उनके तो हमें गोड़वो पकड़े के पड़ी। तो उनके चाटी सकत हो। अरे यार, तू कुछ ज्यादा फालतू ना बोला करो भैया। कहाँ अरे, हमार वोटर हुआ तो उनके गोड़वा तो हमें पकड़े ही पड़ी, तू बताओ तो चाटे पड़ी। प्रधान, यही को जे तू हरबो। ना, ये कुछ ज्यादा ही, हमें लगता है चमचा बदले के पड़ी, कुछ ज्यादा बोले लगा। चिरवा। का प्रधान, हमेशा तो चोकरे करत हो, देखी थे। बड़ा मैसेज आवत है रे, हमरे खाता में बड़ा रुपया होइगा। प्रधान का बुलाओ रा। अरे बलान ना, होली हमने ना जानता यार, कल हे होलिया है। हाँ। तो वही गत्ती बलान ना कि जतना बेंउड़ा है बताए दे ना, से चिरवा से ले जाओ, सबका बताइस रा रे। सबका बताए ना। यही से नहीं करना, जाओ बताओ, बेंउड़न भरे दे दी दारू और मुर्गा, ये भी इलेक्शन आवे वाला है, वोटो तो हम लिए एक है। ना देते तो हमारा वोटो ले लेते। यही तो हम कहें, पूरे बेंउड़न कहें, चीरे बताए दे ना कि पूरे गांव में जितना बेंउड़ा सबका बताया हो कि वोट ले के अब की हम है। ये हमारा कहना सब बेंउड़न के यहाँ दारू मुर्गा बंटवाए दिए अब की हम। तो कहो, बुलाए लियो रहा। तो यही तो बुलाए लेना भैया, सबका दिन खुशी है मने। हाँ, एकदम खुशी है ना। तू सब यार वोट ना दे का तो जैसे हमें बहुत बुरा खल जाता है, ये सब धमकी ना दिया। कौन है रे? का हो प्रधान, बहुत बवाली आदमी हो। का बरे, 100 रुपया दे हो, झट दे, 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 मुँह का बा। अरे, 100 रुपया मुहताज ना है ना। हाँ। सबका देव 500-500, 250-250 रुपया देव है, कुल पी पी के बग्गात है हुआ। और सबके घरे मार कराओ तो। प्रधान का तो के तुरंत हम मुंह मारी के आई थे। शांति से नहीं खड़ा रहो, जब हम काम, जब इनके मुंह में मुंह ए, तू ज्यादा बकर बकर ना बोल, लेके तो कम से कम मुंह मत दे। हाँ, बड़े जालिया प्रधान। काहे हो? अरे, तब की होली में कुल का 500-500, 400-400 रुपया दे दियो रहा, और पी के बग्गान रहे, और चार मिला कहिया लड़वाए दियो है, और दो मिला तो मुकदमा लड़त है गोंडा मैया कचेरी। और दो मिला के रे, मेरा जो गया लड़ाया है, उन्होंने लड़त थी। ए, धीरे बोलो, गाँव वाले सुनत है, समझ आवा? मैं नूनी सुनत हो। तो हियाँ का हमरे दोरा में नूनी पकड़ा हुआ है, लाड़ चाटे हुआ है, हियाँ दौड़ दौड़ आवत हो। मैंने तो लाड़ चाटे वाले लगी तो। तब तू और कोने करम लायक है ये, और तब सकलिए वही मेरे करे वाला। बड़े बदतमीज यार प्रधान। अगर बदतमीज नजर आए थे हो। और का? मैंने अपना जनता कम लिहा चलाए थे, तुका हम बदतमीज नजर आए थे? अरे कुल मैंने अब तमीज तू हमें सिखाइबो। अरे कुल का मैंने 500 रुपया दे रहा, वही मैं 500 की मिठाई ले आओ तो खवाए देते हो। अरे यार, तू दीदी बने हो या वोटर के यहाँ मिठाई खवाए, वहाँ अदरक, बंदर का जाने अदरक का स्वाद, बताओ हमें। अब उनका दारू पिया ही रहा। दारू तो मैंने दारू ना पिए तो और का करिए यार, कोनो मिठाई उठाई दे तो जो उठाई बहाई देता है, कुल दारू मांगते हैं, और का दे दूँ मैं? अच्छा, तो मेरा और झगड़ा कराए दे तो। तुम झगड़ा कराई थे वो, वो हमारा झगड़ा करावे वाला काम हो, अपन ध्यान जौन जे खात है, जौन खात पियत है, जौन जे काम दीत है। तो देबे ना करो तो काहे लिए? तो ले है का, ना तू का तो मिठाई दे दो, हम मिठाई दे दियो, सारे बहाई देते उठाए के। अरे तो हमारा पैसा ना बेकार हो जाई। अरे घरे पहुँचाए दिया करे, मेहरुआ तो खा लिया करे। मने तुका लागत है ना पहुँचा थे, नया साल वाले दिन मने 1-1 किलो मिठाई छेना ले ले जाए थे घरे दी थे, तब के ठेलिया में लाद के हम। अच्छा, जाते कि ना जाते अरे रे? हम साथे ले गए थे, लियो, लियो भाभी जी, लियो अम्मा जी, सबका देते, तने अम्मा चूल्हे बनाओ दो। अरे, अरे, का हो, वैसा ही है। तो वैसे का है, मने हमार चमचा हो, वैसे है, ओका वैसे रखें, 15,000 रुपया हम दी। या अम्मा 100 रुपया दी। मने तो 100 रुपया इनके लिए कम है भैया। 100 रुपया दी, कि 75 रुपया वाला जाओ दारू ले लो, पी लियो, तो 25 रुपया मुर्गा। मुँह पर मार, 100 रुपया मुँह पर मार। मार दी थे। मार। 100 रुपया दिए तो। मार दे प्रधान। अब बढ़वा ले लियो हमार बेटवा। जाए दे। बतावे आवत है हमारे वोटर के यहाँ भड़कावे। हाँ, सही कहा। मैंने कहता है हम भूत मारी। तुरंत। हैं? अब ये बता, तू पर जातो बगल वाले ना, तो तुका गिराई मारी है, 20 लाठी मारी कम से कम, हम तोरे पांजर मारे लागे। काहे प्रधान, काहे? तब तू आवत हो यहाँ हमरे वोटर के यहाँ भड़कावे हो। मने हम मनई भड़काई थे। मने तब ई बता, हम दारू शराब ना पिएबे, कोई कहे तो हमें कोई वोट दी? दारू शराब पिया के वोट ले जाते? तब और कौन में लिया जाता हो? तो होली है तो सबे प्रधान पिया होता कि हमें पियाई थे? तब्बे तू बिलान जा, तो तब्बे तार बिलावन दास ना। देखा तो प्रधान, तू कह दब्बे के तुरंते हम मुत मारी। देखा था, अब जुड़ते खाली सारा कह दिन हम तोरे घट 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 20 लीटर मुता है। अरे मने हमरे मुँह मुती है। नहीं तो लइके तू देख लियो। अरे अबे मार बस अबे। अरे दादा, अरे दादा। चलो बता। सरकारी दुआर अब हमरा लड़ जाबो दोनों जने। ए, छोड़ रे, छोड़ रे, छोड़। ए, तो छोड़ सर, छोड़, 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 छोड़ सर, छोड़। सार हमरे दुआर पे यहाँ सार मरा जाता। मैंने देखा था प्रधान, हमें वो पहले मारे लागे, तो वो हम ना मारी, बताओ। अरे तो सार हमरे दुआर पे यहाँ का मारे लागे, मैंने यार पता नहीं मारे है ना जाना, तो ना मारे, क्या को बहिरे मार देते सारे। बहुत हरामी है सारो। जुड़ते लड़े लगे यार। इतना गरम दिमाग का है, जुड़ते सार मार कइ लिए तो तारा इतना दिमाग गरम रहा था। अरे तोरे सामने हमें मार के चला, तू डिठियंते बैठा है, तू साथ ना कर। वो नाई के भगा दे तुरंत है। तब सार अब तू हमसे नहीं मार करबे हो का? ये ऐसी वैसी। अब की सोचन उन्हें सार का हम पूरा दगवाइन दे। हाँ, दगवाइन। हाँ, तो एकदम कच्चा हो गया है सार के। हाँ, ओके दिमाग हुआ सटके रहत है हमेशा। फोटो ना दे तू का। तब। दोगला है सारो। मुँह दोगला तो होइए है। 100 रुपया तोहरे मारे दी थे, और जाए तुहूँ कच्ची अच्छी पी लियो। मने 100 रुपया में का भाई, कुल मिले 500-500, 1000-1000 रुपया दे, मैं तू 100 रुपया देत हो। कहे 100 रुपया में ना हो, 100 रुपया तोहरे लिए बहुत है, कच्ची पिए वाले आदमी है। मुर्गा उर्गा ना लेके आवे था? तो मुर्गा हम बनवाए ना, हमरे यहाँ खाए लियो सर की बागी हो जाई। बागी हो जाए, लड़के बच्चे हैं। हाँ, एकदम निगर घट आदमी यार। काहे प्रधान? तुका झूठो बोला ना शर्म लागत है। मैंने कहा तो हमरे मेहरारू और लड़कियां हैं। अरे पार्सल से दे के लेके आए ना। कहाँ के लेके आए थी शादी रे? तोहार कहाँ शादी होता था? अरे। पी के सार घूरे उरे परा रहा था नलिया सलिया में यहाँ। बहुत बड़ा मैटर रहा, होइगा सदिया हमारा। अरे तो कहाँ भवा? कहाँ भवा? बंगलाइन चला जाए। बंगलाइन ना है। हाँ। इधर से लेके आए हैं। वो हम जाने खातेदार हमार लखवाइन ना। हाँ, बंगलाइन ना नेपाली लाए हो, ऊपर ना मोती मुँह पर। प्रधान ज्यादा पुरचुक बोलो ना, दिमाग में वो सटका चला जाता, झूठा दाग जब थक कसे। ना, दाग ने खाए चना ना पिछवाड़ा मांगे जाए पर। अरे दादा। अब तनख्वाह 350, कंधा टांगे राय पर 75 वाला पिए तो समझा शीशी। अरे दादा। अब यहाँ प्रधान से डायलॉग मारे हैं। डेली 125 आदमी हमारे बगल में बैठ के काम नहीं कर पाए। बहुत पुरचुक सुनाई। पुरचुक है, हमरे लड़वन ना करबो काम, बहुत जना मिले हैं वो। ना जाओ, पहले हो। 15 तुका दे, 16 दे दे, तो दौरा ये प्रधान के यहाँ चाटे। दादा रे दादा, चाटी ना कोई तो है, समझा? यह बताओ तो 365 जना बगलियाने रहा था, तू यहाँ आया, मैं अंग्रेजी ला प्रधान साहब, जो पुरचो तो बहुत बोले हो। अच्छा, 70 रुपया दिया बाप। अरे दादा, 70 रुपया में का होई? 70 रुपया में का होई? हाँ। 70 रुपया ले भर ले, ना तो धीरे कल्टी मार दे यहाँ से। तब हम जाइत है, अब तोरे घरे नौकरी ना करे, अब जाइत है। हाँ, तो जाओ तू, तू करे जाए। अब एक जान ले, होली है, हाँ। धरा हमरे 10,000 रुपया अकाउंट में यहाँ, वही कुल ना खवाई पियाई दियम, हाँ। और तोहार को मिले, तोका वोट मिली ना, हम जाइत है अब। जाइत है, अब तू सोचबो, कौन वोट हमार काटी से जाइत है। आ जा, तोरे से बहुत जनी मिला है, प्रधान का दूध दुबा दिए, गोंजर के 100 गोड़ होते बे, एक गोड़ टूट जाए तब बहु 99 गोड़े चला जाए, और रहेगा 99 बा, तो ओकर 10 टूट जाए, 90 चले, तो तू एक कोई वोट तोहार कटेगा तो कई बार ओकर लिए हमार बे।